साफ रास्ता। का तू कुकुर से लगता, तू पिए को पिया। आ ससुर सढ़ुआ कहे बाटे, और सारे काना खिया जहर खाए के पैसा ना है ना, और ससुर आए के बाद अगर बिस्कुट पानी चाही तब बेइज्जती नहीं है। का बताई यार, 8 बजे कहे रही आवे का, 11:32 होइ गए हैं। चला देखी से अउबे कहिए का उधर एक बार में कौन है। का बा भैया? का बताऊबा कुछ? का बताऊँ, नहीं बोल रही। हाँ, तोरे साढ़ू आवत रहे हैं। हाँ। तो उनके साथ कौन लौंडा रहा, बंदरे इसका यार। बंदरे इसके? हाँ। बंदरे इसके, बंदरे इसके, बंदरे इसके। चला, आवे, छोड़ा यार। देखा जी, आवत होए, आवत होए, आवे, देखी। अरे भैया, ये भैया, कौन रास्ता हो? अरे यार, इतनी खराब रास्ता। अरे, देखा यार, कान में कौन परेशान है, दोनों रास्ता है सब। कहीं के आ ही गया, आवा, चला। साइकिल उठा ले। यार भैया, देखा था यार, गजब रास्ता है यार, ये जान ला, मैं चलन ना देना। अरे यार, हम पर यार, देखा था यार, ये क्यों साइकिल खड़ी है, हमारा खड़ी कहता, वो चला पैदल यार, कुछ दूर राह पे पहुंच। आराम से। यहीं रहो। कहो भैया, हमका तो यार ये लागत है साढ़ू भाई घरा यार। अरे यार, सढ़ुआए लायक पुरानी हवेली में लायक घुसा दे। अरे यार भैया, का करिए यार, साढ़ू भैया, साढ़ू भैया गाड़ी में दम है ना, जौन पुरखा बनवा दे, वहीं तो रहिए, और का करिए यार। हुए कुछ भी यार, साढ़ू भैया के यार राजा पुरखन बनवा दे, इतनी लंबी चौड़ी हवेली लावा, हमहू तो देखी यार। यार भैया, हुए कुछ भी यार, लेकिन यार साढ़ू भैया क हवेली नंबर एक के गचा गच। अरे चलबो करबा, पंचायती करबा खाली। हाँ यार, चला, चला, देखिए अंदर। अरे वाह, बड़ी खूबसूरत हवेली है, वाह। और साढ़ू भैया, जय जय राम, जय राम। हाँ भैया। जय श्री राम भाई, जय श्री राम। बैठा, बैठा, बैठा। बैठा भैया, बैठा। बैठा यार, हम तो यार एकदम थक गए, नहीं जान लो ना, दो से साइकिल चलावा, चलावा, थक गए। हाँ भैया, रोडवा खराब रहा, देखे कि ना? अरे यार, ओके नाम न ला, पहले मैं आराम करे देता था। ठीक है, ठीक है, बैठा, बैठा, पानी वानी मंगाओ तो भी ना। हाँ, मंगाओ। पानी लेके आ रे। आओ साढ़ू भाई, कहाँ लिया है? समझता तू बैठा, अरे भैया बैठबे यार। अरे बैठा नहीं, बैठा, जब तक पानी मंगाओ तो भाई, और मंगाया होता है मैं। और बताओ, हाँ, पानी। और सब बढ़िया है, का होता है? सब ठीक है, लेकिन यार, हाँ भैया बोला। कुछ ना यार, हम घबरात रहे। जाना भैया, हाँ। यार एक चीज बहुत यार तो खराब है यार, रास्ता तो हद से ज्यादा खराब है। अब यह जान ला, साइकिल चला चला यहाँ लावा तो ये जान ला पेट, मुँह मुँह पेट हो गया यार, ये जान ला फूल के डब्बा हो गया यार, सही में। यार इतना कष्ट झेल लिया तो तुम्हारे खेल में पहुँच पाए। हाँ माँ, चला ठीक है, वो भी पनिया वाले पी ले, उई ले यार, जानते प्यास लागे हो भाई, घाम बहुत तेज होते हैं यार। हाँ। पियत जा यार। हाँ, हाँ, रखे हो। कब गाय बम्बाता ये भाई लेके निकला पानी है। खाना बार में ये जा, पानी गुस्सा पीना पूरा नहीं खाए। खत्म कर जाओ पूरा। खत्म सब दो दस होता कितना दवा बट राजू ने के पिया, कौन दिक्कत ना, आराम से पिया। का तू कुकुर से लगता, तू पिए को पिया। अरे यार, क्यों बेइज्जती ना करे चाहिए। थोड़ा पीला भैया, तू पिए। थोड़ा गदारा है। कहो साढ़ू भाई, कैसे अचानक याद कैले है यार? कुछ ना यार, मरते बस थोड़ा ऐसे काम है, हम का बताई। कल्याण यहाँ तब याद के हैं। कुछ कहा भैया? नहीं, हम कहाँ कुछ कहे जाने, बताओ कहाँ। अच्छा, हम जाने कुछ कहा। हाँ, जल्दी जल्दी बताओ कौन काम है? यार का बताए, बड़ी अजीब बात ही है। अच्छा छोड़ा, हम बताओ तो जानता। बताओ। कोटवार में यार दो हिस्सा जमीन ले रहे हैं भैया। तो? और यार हम कुछ 70-80 हजार रुपये कमते हैं यार, तो यार हम कहें ना यार थोड़ा मदद वदद करबे यार, तो यार कुछ दया वया करा यार, मेरे लगे रहे, हम वापस कर देते हैं। जानता भाई? हाँ साढ़ू भाई बोला। पैसा वैसा दिए किसी कोनो बात ना जानता साढ़ू भाई। हाँ, हाँ। बाकी यार जैसे कि जोने तू इतना गलत टाइम पे आएगा ना, कि तू जहर खा के लेके पैसा ना आए। अब यार का बताई यार साढ़ू भाई, जरूरी ना यार, लेकिन चला दो चार दिन लेटो वेट कैला यार, लेकिन यार थोड़ा जुगाड़ करा यार। अब तो फंसाए दी सारी। का कर दूंगा यार? नहीं, कुछ नहीं। अरे साढ़ू भाई, तो कै दिन में लेवइया जमीनिया? जमीनिया यार ले ले, रुपया कम है, बस 10-15 दिन में अपने नामे करवइया है यार। तो यार, हमें वो जौन पैसा धरे होगा, हमें दे दे, हम परसों लिखावे जात है यार। अरे यार, अरे हाँ यार, 1.5 लाख है, 70-70 हजार कम पड़त है। तो हमें दे दो ओका ना यार। अरे यार, ऐसे कैसे तुमका दे दी? हमहूँ तो जरूरी है। अरे हमें दे दे, ओकर बाद लिखावे बदे तू ले ले। अरे तू जा भाड़ में यार, साथ में यार, तू चल कहीं। अरे बस करा, हमका चले दे। अरे बैठा यार, बैठा। अरे बैठा यार, बैठ बताओ। अरे चल बे, तू अरे रुका यार। यार, मैं कोनो साथ में। ये काम है। देखिए कैसे रेली इनके। हाँ यार। देखे यार भैया, न जाने सारे कैसे कैसे ये कलयुग में सारे देखा था, हम इनसे हेल्प मांगे रहे थे, हम इनसे धई के पेट के। थोड़ा चला, कहानी कौन साढ़ू है बात। भला करो मैं तू रोटा।